कुल बिस्तरवा धाय उठाए दी दादा, सूत सूत चला जइहैं, आ कुल हमही मरी, हमही कुल करी। एक त यतना दिन बीत गए, न फरा मिला खाए के, न सहिना मिला, न पकौड़ी मिला, आ ना ही मर मिठाई कुछ मिला खाए के। जब से नंदिया भतार काटी आई ही, तब से कुछ नहीं सुतारे खाए के मिलत है। तिनका तिनिक मिल जाए, वह चीख लियाओ, सिर्फ जिभिया चटक भर होइ जाई, पेटवा में नाई जाई कि ला पेटवा में भरपूर भर के खाई ली। केतना मन करत है हमार कुल चीज खाए के, लेकिन का करी, जिभिया ऐंठी जात बाटे इही में। एनरे जाई नउवे नाई लियाथी, कहती होली बाद, होली बाद। अरे होली आज है, आज एनरे जइहैं भतार काटी, आज नाई जइहैं। तब भी कैसे अपन मन मारी कि तो कौनो चीज खाही के बदा नाई हुआ था। या देखो, दाल भात सब्जी रोटी कुल उसीन के आयन, अब चली बिस्तर उठाई। सबके हम नौकर बन गए हैं, नौकर बस, और कुछ नहीं। और केउ हमरे बारे में सोचे वाला नाई है, और ना ही हमरे पेट के बारे में केउ सोचे वाला है कि हमें काव खाए का, काव नाई खाए का। केउ हमरे बारे में कौनो फिकर नाई है, चाहे हमार कौन चीज मन करे चाहे ना मन करे। बनवरिया दहिजरक पुतवा एक ठो है, उ तो और हमरे बारे में ख्याल नाई रखत तनकौ। कौनो चिजिया कह दी था भैया बाबू लोग कि ये बनवारी जी ले आई चिजिया, हमरे मन करत है खाए के, तो नाई सुनी। और जानत हो, सुनी नाई, लेकिन जबबवा का दी सुन लियो, कही केतना खाबाऊ, और चरबुआ थे चार बने खाए, और थाथिया के नंदन बने खाए। ऐसा कुल कह दिया ले ना दिला टूट जाता भैया बाबू लोग। अच्छा एक ठो बात बतावा जाए आप लोग, का मोट मनइन का कौनो शौक नाई है खाए पिए का? आ केउ अपने से मोटाई जात है? अब होइगा, शरीर फूल गए तो काट के बहाई दी भैया बाबू लोग, अपने बताओ का करी? अपने मर्जी से तो फुलाए नाई कि हे शरीर हैवी होई जा। हम पता नहीं कैसे हैवी होई गए तो हम का करी भैया बाबू लोग? अब पेटवा अ जिभिया तो नाई मानी ना, खाए तो परबे करी। तो कौनो चीज मन करत है ना, तैसे ऐंठ जात है हमार जबनिया, लेकिन मिलत नाई है खाए का। अब हमहू जल्दी छोड़ब काम काज। हाँ, भगवानो नाई सोचत है हमरे बारे में, त मनइया का सोचिहैं? ऐसन कौन आइडिया लगाई कि नंदियो भतार काटिन अब बुढ़िया, और जल ललकी भतार काटी, आई दखिनहिया घुघटाई, कुल हमरे आगे पीछे लगी जाए, हमार कुल सेवा सत्कार कराए, कुल हमरे मेर मेर बनाए बनाए कुल खियावे, मना हमार भरी जाए। लेकिन ऐसन होए कहाँ सकत है? अरे काहे नहीं हो सकत है बड़की अम्मा? ई का कहत हौ कल्लू? हाँ बड़की अम्मा, हम सही कही था। एक आइडिया बा हम बताई ना। जौन जौन तोहार खाए के मन कहत है, पिए के मन कहत है, जौन जौन तू कहबू, हुकुम लगाईबू, तौन तौन तुहे सब चुटकी में मिली, चुटकी में। सब तोहरे पीछे दासी बन जइहैं, आ तू रानी ऐसे सब बैठ के आराम से खाबो। हमार एक बात जो मान लेबू तो। कौन बात हो कल्लू भैया? एकरे लिए तुम्हें बड़की अम्मा बने क परी। काव? चुड़ैल। अरे कल्लू, बौराए राय तो नाई गयो? मने भाई जिंदा हन, कौनो मरी गए हन का कि चुड़ैल बन जाई? तू जज्बात करत हो कल्लू। वही तो फायदा उठाए का बड़की अम्मा। दिमाग लगाओ दिमाग। मरे के नहीं, जिंदा रह के चुड़ैल बने का। अगर जो अपन सेवा सत्कार करावा चाहत हो, तो बन जाओ चुड़ैल। धइयो रूप धारण चुड़ैल के। ऐसे आइडिया बुरा नाई है। अगर एक बार हम झूठे नाटक कई ली था चुड़ैल के, तो यानी कि सब हमरे आगे पीछे लगी जाई। और जौन जौन कहब हम, तौन तौन मिली हमें खाए के, जौन जौन हम कहब, तौन तौन हमें मिली पिए के। सहिना, गट्टा, फरा, निमुआना, पकौड़ी और बहुत कुछ। समझू बड़की अम्मा कि कुछ और समझाई? अरे नाई कल्लू भैया, हम पूरा समझ गए, लेकिन एक बात जान लियो, ई बात हमरे और तहरे बीच में रहे चाही, और केहू से कहो ना कल्लू भैया, तब तो हम ई नाटक करब, नहीं तो हम नाई करब, के जाई मार खाए। अरे तू चिंता ना बड़की अम्मा, हम केहू से नाई कहब, ठीक है? लेकिन हाँ, जौन जौन तुम्हें मिली खाए के, तौन तौन हमहू के दिया, ई ना कहो कि हमें भुलाई जाई, हम ही तो आइडिया दिए हैं बड़की अम्मा, नहीं? हाँ ठीक है कल्लू भैया। अरे हमार मोटकी पतोहिया, छोड़ दे रे हमें, छोड़ दे, हमार कनवा बहुत पिरात है रे दादा, छोड़ दे रे, ए मोटकी, छोड़ हमार कनवा, छोड़। कान तो अबही नाई छूट सकत है, जब तक हमार पूरा ख्वाहिश नाई पूरा हो जाई, तब तक हम ई कान नाई छोड़ब। भौजी, भौजी, ये छोड़ दे हमरे अम्मा कनवा, छोड़ दे, नहीं टूट जाई उनका कनवा, टूट जाई हमार भौजी। कैसन भौजी? कैसन भौजी रे गुठली? कैसन भौजी? कौन भौजी? हम तोर कौनो भौजी औजी नाई हुई, जाने कि नाई? लइका आए है बरहो बिंजनवा, बताओ, बरहो बिंजनवा बना के लाए है ना? हाँ भौजी लाए हन, लेकिन अम्मा कनवा छोड़ दिया। ए हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी आओ, हमें बूढ़ा के दुख देख नाई जात बाटा है। एक तो दुइ ठे झिनकी बाँध लिया रही आज, या ललका जिज्जी बाँध दिया रही और कनवा पकड़े में आसान होइ गया है तुहैं। छोड़ दे हमरे बूढ़ा के कनवा, छोड़ दे। भले हम इनके साथ इतना खलत ही बूढ़ा, लेकिन तब बड़की जिज्जी छोड़ दिया। ए घुघुटारी, घुघुटारी रे, हम तोर कौनो जिज्जी फिज्जी नाई हुई। हम उ पिपरवा के चुरैलिया हुई, कुआं के लगा के। उहे लस लिया हन मोटकी के उपरा, लस लिया हन। हमें कुछ चीज खाए का मन कहत है, जौन जौन खाए का मन कही आज से, तौन तौन हमें मिले के चाही। बस बताई दी था तोहरे चारों पाँचों छयो लोग से। नहीं खैर नहीं है, एक एक जने के उपिछ उपिछ मारब, धौन धौन मारब ही, लोटाए लोटाए मारब। नहीं ता जौन हम कहब, तौन तौन बने के चाही। हमरे ख्वाहिश से आज से तहरे सब चलबो। हमार मोटकी पतोहिया तोरे ख्वाहिश से चला जाए, लेकिन हमार कनवा छोड़ दे, छोड़ दे। या ललका जिज्जी, का फुरे बड़की जिज्जी के उपरा, उ पिपरवा के चुरैलिया लपटी आई गई ही। करिया दखिनाही, तोका नाई लागत है? दिया बड़की जिज्जी का बरवरवा के सूरत बात है। बड़की जिज्जी गुस्सान बैठी बाटी, चुरैलिया ने ही ही कह के हंसत ही, तो एकरे माने ही चुरैलिया लपटी आनी ही। जब गुठली के उपरा जब लसी रही चुरैलिया, तब तो इही मेरवा हरकतिया करत रही, तब बड़की जिज्जी इही मेरवा हरकतिया करत ही, तो पूरा जानो लपटी आनी ही बड़की जिज्जी के उपरा उ चुरैलिया पिपरवा वाली। हाँ, तब सही कहत ही ललका जिज्जी, कैसे बचावा जाए अपने बड़की जिज्जी का ई चुरैलिया से? अब का बताई रे दखिनाही, कैसे बचावा जाए? अब जौन जौन मांगत ही तौन तौन पहले खवाओ, फिर आगे देखा जाए और का। हे चंपा बसंती। का भौजी? सुना हम तहरा सब जाए के नाव नाई लेती हूँ घरे, आए के ही ठिया गाड़ लिया ही। नाई जाबू का अपने घरे दुआरे? कहिया, कहिया तोरन के टिकटवा कटी? बताओ ये, ये चंपवा, बसंतिया रे, बता, कहिया तोरन के टिकटवा कटी? ना कटे, त उहा बताई दियो, हम काट दी, सीधे नरक काटी काट। अरे नहीं भौजी, नरक का टिकट काटे का कौनो जरूरी नहीं है। हम तो 3 दिन में अपने घर का टिकट कटाई के भाग जाब अपने घरे। अरे बसंतिया! अरे नहीं भौजी, हमार कटे के दबाए के जरूरत नहीं है। ई लड़कवा के नाते रुकी रहन कि ससुरारी रहब तो काम काज करे के पड़ी। लड़कवा हमार सर्दी आई जात भौजी, वही से तहरे सबके लगा रुकी रहन कि तनी सहारा रही, काम काज करबू। तो भौजी हो, अब ठंडियो खत्म हो गया है, तो हम 4-5 रोज में भाग जाबे। हम चली जाब भौजी, मैं टिकट उकट ना काटो। लेकिन जब भौजी के ऊपर चुरैलिया लपटियाना था, भौजी का ई कुल से का मतलब? हमरे चाहे जाई चाहे ना जाई। ए गुठाली, हम जानी था ते का सोचत है, हम जान गए। यह सोचत है ना, चुरैलिया लपटियान है मटकी के ऊपर, तो ई कैसे कुछ सोचत ही? ले, सुन ले, हम ना या घर में एकांत में रहा चाहित है, कौनो ना चिल्ल ना कौनो गहार, और ना कौनो साझेदारी कौनो चीज में। खाना, पानी, कपड़ा, लत्ता, यन त्यन हम एकदम फैलहरे जिया चाहित है रे गुठाली, फैलहरे। ई मटकी के ऊपर सवार इही नाते भाहन कि एकदम फैलहरे जी ली, जौन मर्जी तौन खाए पी पहिर ओढ़ ली। इही से गुठली सोची त तोरे के भागी जा। सुन रे गुठली, सुन ले। देखा तेरे दखिनाही, जौन हमरे सब तीनों जनी मिलकर नाई कर पावा गए, तौन बड़की जीजी के ऊपर आई चुरैलिया अकेले ही कई के धई देहिस। हाँ हो ललका जीजी, उहे तो हम अचंभम में पड़ गए। ई बड़की जीजी बोला थी कि बड़की जीजी के ऊपर चुरैलिया। अरे नहीं रे दखिनाही, चुरैलिया बोला थी, चुरैलिया। ये हमार मटकी पतोहिया, हम नाई जानी था बच्चा कि तोहरे पर के सवार है, लेकिन जे भी सवार हो, सुना तो हमार बतिया तो सुन लिया। एक बार हमार कनवा छोड़ दियो, तू जैसन जैसन कहबू, जौन जौन कहबू, मेर मेर के चीज हम बनवाए बनवाए तुम्हें खवाइब, तार हर ख्वाहिश पूरा करबे, लेकिन हमार कनवा छोड़ दे बहिनी, हमार कनवा बहुत पीरात बाटे या दादा। हाँ तो ठीक है बुढ़िया, हम छोड़ दी था तोर कनवा, लेकिन जाता जाता बात बदलियो, त इहे कनवा फिर से पकड़ब। अब की पकड़े हन ना, तब की खुट्टे से तूरी दिया बूढ़ा, रही जाबू बिन कान के, कनकट्टी। तब कनकट्टी बूढ़ा कहे लइबू।